लग दे दे, जवन सस्ता सस्ता पाए रही ना, तवन खरीद के दे दीन है, कूड़ा कबाड़ा। अरे जवन दिहे रही ना, तवनो तो नाई धरियो है, कुल उठा उठा अपने बिटिया के दे दियो है। मनई अपने बल पे बियाह गवन करत है, ई नाई कि जवन दहेज मिला बा तवन उठा के अपने बिटिया के दे दी वही लागे। हमार का बे? जब हमरे बेटउआ कमइया तू धरत ही तो कहाँ से लाग दियब? दियब नाई हुआ समनवा। और ई बताओ, स्टीलवे के रहा है, लेकिन कुल बर्तन तो रहा, दुई ठो हंडा रहा है, इतना सामान, कुल थरिया, लोटा, गिलास, बाल्टी, भगोना, भगोनी, कुल चीज रहा है। एक ठो कुर्सी नाई रहा तोहरे किहे बैठे के। हमरे किहे से खटिया, मचिया, कुर्सी, मेज, तब तोहरे घर में सामान बा है, नाई भुईं सूतत रही ना सब जने। खटिया मचिया दिया है तुम्हें बरका कि हमरे सबके चार ठो प्लास्टिक के कुर्सी पर जानी थे, जौन बैठी उठी थे। तुहे सूते बैठे खटिया मचिया दिया है, ओढ़ना बिछौना, हमरे सबके नाई, हमरे सबके जौन रहा तौने सूती बैठी थे। इतना मर मीठा गत्ता रहा, तोरे घर में कहूँ जगह ही नाई रहा धरे के। अरे ना कहो, गत्ता तो गिनाए रही ना, खाली में आधा किलो अमरूद, आधा सेव, आधा संतरा में घसिए फूस भरा रहा है, आधा किलो बतासा रहा वो एक एक गत्तवा में। वो कहे तो इस गति के रही ना कि आधा घंटा लागत रहा खोले में, जैसे में हीरा जवाहरात धरे हैं। शर्मो नाई लागत रहा कि में आधा आधा किलो का उधरी घसिए फूस पल्लो ये कुल भरे रही ना। नाक कटाक धई दीन, हमार बहिन जाती रही, हम एक गत्ता दई दियन, हम कहन कि लाओ ये दई दी, और अपन मर मीठा होई। बाप रे दादा, जब खोलेन तो हम चौंकी गएन है कि हमें बताओ आधा किलो मीठा होई, काव जा कही अपने घरे। जब आधा ही किलो रहा है तो काहे नहीं जुड़ते कह रहे, तब तो ढकिया लेके पूरे गांव भर में बांटत रही हुए, तब तो बड़े खुशी मन से लेके दौड़त रहो घरे घरे। अरे समनवा के तो छोड़ो, जो तुही नीक मिली होती तो काहे के इतना नीक नीक बियाह होत रहा हमरे बेटवा के, भालू जैसे बैठाए रहे हो कानी कहाँ से, काहे नहीं कही लिए रही हुए। जे गए रहा है देखे, तेकर अखिया फूटा रहा, तेकर नहीं जानी परत रहा है, तब तो सब कहत रहा, "अरे बड़ा नीक बा, बड़ा नीक बा।" का करी ले, बेटउआ सहारी है, जब देख के आ रहा तो कहत रहा, "अरे नहीं करबू तो हम जाब कहूँ बुढ़ धस मरब।" काहे नहीं अपने बेटउआ से कहती, हमसे कहो बाजे आए हो? तारे ही सब बड़ा नीक मिला है हमें नहीं, हम 13 जने मिलत रही, लेकिन जब करमवा फूटा रही तबे तो। अरे ना कहो ढोल ऐसी है नहीं, तुम्हें बात 13 जने मिलते रहिन है। आज बुढ़िया बहुत जोर से गुस्सानी बा का दादा, इतना लड़ती बा जिज्जी से। जाई के और सुनी देखी और काव काव कहत ही। ठीक बा इनसे मोटकनो से लड़े, एक रोज हमसे खूब बाजी रही है। तनिका भर इनके खेते में पानी काव चली रहा, मेड़ कटी गया रहा है, तो बन्ने भर गए रही, बाजे रही हमरे घरे। ठीक बा तुम्हें खूब बोले। अच्छा खाई लियो, जाओ सूतो, तबे दिमाग ठंडा होई। हम नाई खाब, जाओ बनाए हो ले जाओ खाओ अपन। जाई देखी मानो मामला गंभीर बा का। बूढ़ा खाती नाई ही एकर मतलब। अरे जिज्जी खाए हुए भयू? हे अबहिन अम्मा खाती हैं। हमरे तो खाए हुए भैन माज उज के धई दिहन। रात ही होई के बा, 8:30 बजत बा। अरे 8:30 बजत बा तो जाओ सूतो, का घर दुआरिया देत हुई जनिया। अरे अम्मा सुतही जात रहे नहीं, घूमत रहे तो देखेन तोहरे घर के लइटिया अबहिन जरत रहा है, तो हम कहन देखी तनिका। खाई के तनिका घूमी ना तो गैस बनावे लागत है, तो हम कहन ले खाई ली तनिका चार पारा घूम ली। हमरे घरे खाए पिए कोनो टाइम नाई हुअत। बाजे बैठी हैं, खाब परसन है तो बाजे लागी हैं। काहे नाई खाई अम्मा, खबो परस के धरावे। अब ये देख लियो, देखी ना, हाँ, खा परस के धरे ना तो कि गरमे गरमे बनावत है, आवे गरमे गरमे खाई लिए। और जैसे खा परसन है, आई के मार लड़े लागी है तब से हमसे। हम भैंस गोरू है, हम भैंस गोरू है, इकट्ठे में लाग धई दी हो, एक एक रोटी नाई दे पावत रही बनाई के। गांज दिए हैं जैसे जानवर खाए के बाय। देख लियो, देखी ना, में कोनो बात ही रहा बाजे के, लेकिन अन्ना से बाजे लागी है। खाई ले ये मतन के दिन के बाती खरती इतना नहीं रिसियाए के चाहिए। बूढ़ पुरनिया मनई कहूँ तबियत तबियत खराब हुए, घर में खाई ले चलो बिछौना में। नाई हम नाई खा, बनाए ही खाई। ऐसन बाय खाओ चाहे ना खाओ, हम बनाए ही तो हम जाते ही खाब। हमें माधो माधो काम करे के रहत है तो हमरे भूख लागी जात है। सतियार बैठ के पचाई थे थोरो। हाँ मोटकनो, ये कुल सीख के तो अइले ही, चाहे बूढ़ी बूढ़ा खाए चाहे ना, अपना खाए फिट होई जाओ। तो काहे नाई खाती कुल बेजइया हमरे बाटे का बाज बाजे बैठी है। कहाँ के बात कहाँ शुरू करी है, तहरे के हई नाई मिला रहा, हऊ नाई मिला रहा है, खाली लड़के तू जरिया चाही। अरे तो कोनो बेजाह कहन है, कोनो गलत कहन है, बताओ तनिका गलत कहे होई तो। खिलावन के आज पतुआ देखो, मारे सामान के, मारे सामान के उनका वसारा भरी गया बा। अच्छा अम्मा, ई बताओ, अपने बिटियवन के तू केतना दिहे रही है? जैसे तू दिहे रही हो, तैसे तुहे मिला है। अब खिलावन अपने बिटिया के केतना दिहे रही, देख रही हो, दुई ट्रक सामान दिहे रही ने। आई गयू, आई गयू दोहर दौरे ओकरी से। अरे तोहरे ही सब तो का बिगाड़ डारे हो। हाँ, बिगाड़ डारे हैं, जब सही बात कही दे तो बिगाड़ डारे हैं। अच्छा छोड़ो, जा खाओ अब। हम नाई खाब तो नाई खाब आज। हाँ तो नाई खाबू तो ना खाब आज। अच्छा खाई लियो अम्मा, भूखा पेट नाई सूता के चाही, तुहू खाई लियो, नहू खाई लिए। खाए पी के तब लड़ा जात है। हमार बूढ़ा लड़ा करिहे, बाकी रक्को झूठ अतरिहे नाई। जवन पावत ही तवन कह डारत ही, जवन उनके मुँह में आवत है तवन। जाओ खाई लो, जाओ भाई, रिसिया के नाई चाही, जाओ।